ए गदहवा, उठ रे, जा तनी कुछ लाओ सब सब्जी। ए गदहवा, आई रे दादा। ए भैया, ए भैया, ए बाबू, ए बहिनी, दीदी, चाची, काकी, जे कोई देखत ही हमार गतिया। ए बहिनी, हाथ जोरी ते तूसे बहिनी, सरकारी नौकरी में ना जायो बहिनी, ऐसा गदहा ना हेरो बहिनी कोई। हे बहिनी, हमार बहुत जिया रखता है गाया गदहवा से। देखा था हो। अरे अकी तो कुंभकर्ण का पिछाड़ दिस गदहवा बहिनी। बहुत सोवत है बहिनी। जाए देखा हमार करमवा फाट गा बहिनी। हाय रे दादा। कैसे रोई जाई बहिनी, तूसे ना रोई तब। अब तू सब कहा तो यो कारण की यही रोवती, तब कैसे रोई जाई बहिनी? तू ही बताओ दीदी, काकी, भैया, बाबू, तू ही बताओ कैसे रोई जाई जब करमवा फाड़ दीन। अतरा बिटिया लड़किया, अतरा बिटिया लड़किया सब छीछा लेदर कइ दीस बहिनी। हमरे जिंदगी में अगिया लगाई सोवत है बहिनी, कुंभकर्ण का पछाड़ दीस बहिनी। विश्वासवा कइ ल्यो बाबू भैया सबे। सीटी निकाल दा का, या पकड़े नहीं का। अबहीं तक वैसे सोवत रहा। अब करत का, या पकड़े गधा के रे नहीं का। चोर चोर लड़के मार चौक जाता दिए के, करत है सवा कहिए। हाय बहिनी, ए बहिनी, ए बहिनी, हाथ जोड़ी ते बहिनी, गरीब से बियाह कइ लियो, लेकिन नीक देख के, हंसस गदहा देख के नाई बहिनी। हे हमार बहिनी, जेकर बियाह ना बा, वही तैसे हाथ जोड़ी ते दास, पाँव छुई ते बहिनी। सरकारी नौकरी देख के बियाह ना कियो, हम किए ना यार राक्षस से, हे बहिनी। ए बाबू, ये मेर बियाह ना कियो बहिनी। ए गदहवा, ए गदहवा, ए गदहवा। हम अतरा सुंदर मुंदर हन कि बहिनी का कही, ना विश्वासवा होए तो तई निगाह से देख लियो हम्मे बहिनी, हम कतरा सुंदर हन। लेकिन करमवा हमार बहुत खराब रहा, का करी बहिनी, करमवा हमार बहुत। ए बहिनी, अब जागा रही गदहवा। बहिनी, कौने बीच में जागा तो हम नहीं जान पान। बहिनी, तो फिर सीटी मारत है, बोलत है। बहिनी, ई सरकारी नौकरी करत है बहिनी, त हमार बाप महतारी बस खाली एके चेहरा या ई सब नाई देखे रछसवा के गदहवा के, यह पेट देखो गदहवा के, यह पेट देखो, जैसे हाड़ी निकसा है बहिनी। हम का कइ डारी, हमरे बहिनिया के बियाहवा कीन, उ गरीब है, अतना नीक, अतना सुंदर सुशील। बहिनी, गरुआ बहुत है, क्या जाने का खात है बहिनी, जब लोड़ा है। रे दादा। बहिनी, बहुत गरु है, का उठाए नाई उठत है, सोई जात है। और जो कहीं ला के उठाए तनी, जहाँ पाओ तो तहाँ ही सोई जात है। जब लइका जाई लोटा में बहे तो हुआं सोई जात है। ए, अरे राम, अरे राम, हमरे बहिनी से तो रोई ली। ए राक्षस, अरे राम। बहिनी, हमरे बहिनिया का गरीब देख के कीन, बहुत गरीब है। सारा दिन में मजूरी मेहनत दोनों साथे साथे करत हैं, लेकिन इतना सुंदर हमार जीजा है कि का कही। आ इनका दारी जरा का बाप हमारी देख के कीन ना। अतरा दइजा दीन, अतरा दइजा दीन इनके पीछे कि आपन खेत पात सब बेच ही डारिन बाप हमार। कि सरकारी नौकरी करत है, यह सरकारी नौकरी करत है दादा ई। ए, ए। भेली गोरी, भेली। बहिनी, ए बहिनी, ए भैया, ऐसे देख लियो, तुम सब अपने घरे भेली। डेली मांगत हो भैया। ई रक्षसवा जब उठत है ना, तब सुबेरो सुबेरो हम लगता है बाहर जाते का कहते भेली घोरो हम पीबे। अरे का हम का कइ डारी, मनई चाह मांगत है, पानी मांगत है, खायक मांगत है। ई सोए उठ के का कही, एक बाल्टी भेली घोरो हम पीबे। ई नाश्ता हुआ यह के। हाय भगवान, हे ऊपर वाले, हे बाप महतारी, जहाँ कहूँ हो, तहाँ देखो यका, कहाँ हम्मे सौंपि गयो रे दादा। ए, उठो, चलो, भेली चलो, घोरी ते चलो, चलो तो का आज हम तोरा भेली पियाई के तार पेट ही झरी यार, चलो। उठ, उठ, उठ। चलो, अरे दादा रे, अरे दादा रे। हे बहिनी, भेलिया पियत है वैसे नहीं, बड़ा गरू है बहिनी। ये भेलिया, उठ पर आओ। चलो, उठ के। चलो। चलो, उठ के चलो। चलो, हम भेली घोरे धरे हन, चलो। काहे मारत हो? बहिनी, देखो भैया, देखो तो सबे पूछत है, काहे मारत हो? मैं चोद ना है। हे बहिनी, ए जाना। अब हमारी जान लियो। हे बहिनी, हे बहिनी, हे बाबू, ई हमार जिंदगी भर है बहिनी बाबू। अब या का तू सबे अब का देखाई तू का सब का हो ज्यादा। अब तो देखान तो देखान बहिनी, अब चलित है हम। या का हम सही हाथ धोवाई कइ दी, धुलाई कइ दी बहिनी। और लेके आई एक बाल्टी पानी नहवाई दी बहिनी। ओ, तोहार सबका देखत देखत बहिनी एक जीव अकताई गा होई। और हमार बतावत बतावत जियरा फाट गा, करेजवा फाट गा बहिनी। अब बहिनी जाइत है बाल्टी बाल्टी पानी लाए के का नहुआइब। ऐसे रोज रतिया करत है सौतई में है बहिनी। अब बड़ा नौटंकी है बहिनी, सरकारी नौकरी वाला हो है बहिनी। हे बहिनी, अब हम जाइत है बहिनी। हे बहिनी, जौन कुछ हमरे बोले में गलती भई गा होई, माफ कर दियो बहिनी। हम का करी, बहुत जियरा अकतान है तो कैसे गरिया दी थे बहिनी। चलो, चलो उठो, चलो।